अरे दखिनहा, ई कहाँ जाती है वो? अरे जिज्जी, चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो। यही महिया थोरे गेहूं धरे है, ले जाई थे बेचे। अरे तो माँ चुपाई का मारे रहे, ले जाती तो अपने घर ही तो लेके जाती है यो। अरे जिज्जी, जानू नाई, बुढ़ऊ के चोरी लेके जाई थे, बुढ़ऊ है नाई, नाई तो जब देखि पइहैं हमारे जिज्जी, तो कल्लू के बप्पा से बताई देहैं। जानू, कल्लू के बप्पा जियरा कटक जइहैं कि जब हम खर्चा दियाई था, तब काहे अनाज बेचत हो? हाय रे हमार मैया, जाओ दखिनहा बहिनी, जब दियत है खर्चा पानी, तब काहे अनाज पानी बेचत है वो? अरे जिज्जी, जनतिउ नाई, कल्लू बप्पा जतना दियत है, पाई पाई के हिसाब लियत है। जानी, और वतना ही दिया है, ना बासी बचे ना कुत्ता खाए। और हमरे बहिनी जुहिया बंटवारा भा है बड़ी जनी हिया। जानी, अब वन्हें धोती दिए का, कपड़ा दिए का, बर्तन दिए का है, चप्पलो दिए का बाटे नाई है, उनके बिटियो कपड़ा दिए का है। तो अब यह सोचन कि गेहूं ऐसे झोरा झोरा लेके जा, 10 झोरा बेच दिया तो हो जाए जिज्जी काम भरिया कहिया। और एक ठो कहिन कि हमरे सलियो नहीं, एक ठो सलियो दे दियो। आई जाओ बहिनी दखिनहा, तोहरे अधिकार है, लइका जात हो अपने बहिन का दिया, तू कुल ठेकवा तू ही लिए हो। वनका मर्द का करत है, नहीं कमात वमात है का? अरे हमारे जिज्जी कमात है, लेकिन ऐसा कई दारू पियत है हमारे जिज्जी, ऐसा कई दारू पियत है कि काव कही। अब कमात तो बतिये छोड़ दे, उनका दवाइयो करावे के थी हमार बहिनी जो। अब लड़का हुआ कमात है, दियत है, मन पर आवत है, दियत है, नहीं मन पर आवत है, नहीं दियत। हाँ, बहुत परेशानी हमार जिज्जी, काव बताई, घर दुआर सही से नाई है कि अपने घर में एक रोटी बनावे खाए पड़ी रहे। ये छपरा परा की कहना छवाई लियो, तब नाई पाई वाई तो कहत रही पतरा धराई। काव कही हमार जिज्जी, वनही करमवा फूट है, नालायक आदमी मिला है, लड़के बच्चे जाए फूहे तैलंग है। जान ले, एक ठो बिटिया है तो उहो राम दे काव कही हमारी जिज्जी। बियाह गौन बिदा तना काज है कि तुमसे काव कही। दखिनहा हमार कहा मानो, एतना नुकसान न करो घर के, तू जानी, मरद तहार कमात है, और अनाज है दुई दाना तोहरे घर में, तो तू बेच खोच कहिया लैला जाती है, देती हो, तोहरे कामे आई है। विश्वास नाई परी, हमरे गाँव के बात हुए बहिनी, जल्दी कहिया, विश्वास तोहरे नाई परी दखिनहा। हाँ जिज्जी, तब? अरे हमार बहिनी तब काव, चौराहवा पर गए रही दवाई लावे, इसे मूड़ उड़ पिरात रहा, वहीं होई गई एक्सीडेंट। और हमार बहिनी मुड़वा फाटि गए, वनकइ काव कही दादा, न गति पूछो, न नैहरे वाले पुछत्तर, न बहिन पुछत्तर, न भाई पुछत्तर, केहू नहीं पुछत्तर। हाँ, और बेचारा यही ढुए ढुए नैहरे काव पावे, जाहो चीज लइके जाए दयावे। जाने बहिन हिया जाहो चीज ढुए ढुए दिही होइहैं, लेकिन हमार बहिनी काव कही दादा। हाँ जिज्जी। चोटाने पर दादा बहिनिया आए रही सेवा करे हमार मैया भवानी परे, हे भगवान भगवती माई, जे सात दुश्मन हुए, केहू के ऐसन बहिन भाई न दिहो। तवन दादा ऐसे गड़िया में लादिन वन न गाँव के एक जने रही बेचारू दवाई वाई काहो कराई दिहिन। बहुत चटाई गरी, उनहु कतना पहुँचान नाई रहा। ऐसे गड़िया पर नहीं लादा हो, हरिया में फोन लिहे बिजी, दको है कैसे गबर, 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 ये सब बतुआए कि काव कही। पढ़े लिखे एक अक्षर नहीं, लेकिन उ मियर बतुआए, खलखलाए, खलखलाए हंसे हमार बहिनी कि तू से काव बताई। जानी दियखै वाले थूकै कहाँ जा भगवान, या तो जैसा लागत है भये बियाहे आ हैं। और उ मचकोला मारे, और रही केथू करम लायक नाई। देखती उ राम दे तो मुँहा दियखै लायक नाई रहा, जैसे काव कही नाई कहे चाही। कौने मेटुक का भगवान वन्हे गढ़िन रहा। हाय रे मोरी मैया भवानी, परई जा आग लागे सुलगा फूटे ऐसन बहिना बहनोई पर। अरे एतने नाई दखिनहा, वही बेचारा परी पी कहीं कह रहे हैं हरदम, कहे हमार मुड़वा पिरात है, मुड़वा पिरात है, हरदम में चिल्लाबे करें। कम से कम 10 दिन का दिन वराई गरहा उनके मुँह पर मुँह नाई धरी बेचारा, वंठे पवंठ नाई धरी, एतना चिल्लाए। और एक जनी बेचारा आई गौवा का उठाई ले गई अपने घरे, तवन कहे, "काहे उठाए के लेके गई हमरे बहिन कहिया, काहे उठाए के लेके गई? हमार बहिन सरत रही तो सरई दिए के चाही, मरत रही तो मरई दिए के चाही। बड़ी पैसा वाली रही, उठाए के लेके गई दवाई करावे।" और कहे के नाई चाही बहिनी, वो बेचारा लेके गई अपने घरा राखे रही, सेवा सत्कार करें, दवाई कराई। जब यहाँ से नाई कुछ फायदा देखी तब लेके भाग के लखनऊ चली गई। तब वहाँ बहिनी गई तब उनका दवाई कराई, इतना दवाई भई कि अब काव कही। और 10 ही 15 दिन में ठीक आई गई एकदम से वह। अब ठीक ठाक ही है, अब ना अपने बहिन का पूछे ना केहू के पूछे। और बहिन उनका पैसा कौड़ी लिया रही तो दादा फोनवा ही नाई उठौती कि कहूँ दिया के न पड़े। हाँ। अरे बड़की अम्मा, एतने नाई, घरा के कुल चिजिया लइ जाथी, दे आवथी मामा कहिया। हमरे सब 10 रुपया जौन पाई थे, कालू को आज धरे रहे तो नाई, वो बटोर के ले जाए मामा मौसी के दया में। अब हैजा काटा, कहाँ दे आई, सब नाई लेके जा भैया। हाँ। दखिनहा, हमार कहा मानो और चुप्पे माई का अनाज लइके जाओ घरे। जिज्जी, तू हम्मे बहुत बढ़िया क बात बतायो हमार जिज्जी। अब हम अइसन काम नाई करब जिज्जी। जौन 10 रुपया वह कमाए के देहे तौनो सेज के धरब, और जौन घर का अनाज पानी है जिज्जी, उहो सेज के धरब। हाँ, अब अइसन नाई करब जिज्जी। हाँ तो देखो, बेचारा लुटाए फुकाए के बैठी, आज केहू पुछत्तर नाई हवन है, जानियो। वैसा जान लो तोहरे है तो सभे पूछत है, और नाई रही तो केहू पुछत्तर रही नाई। नाई जिज्जी, अब लइके जाइत है, नखा अनाज डेहरी में कुराई दिया, यही लागे डेहरी ताई दिया भाई। अनाज खाए भरे निकारे ही जिज्जी, अब नुकसान नाई करब हमार जिज्जी, हमरे ज्ञान होई गए हमार जिज्जी, बुद्धि हमरे होई गए। दे भयु ज्ञान, दे भयु, और तुम्हें कौनो काम नाई रहत। 1 घंटा से धरे हयु मुड़े पर यहाँ गोबर, अब तू नाई गरुआत हियो, और नाई तो तुमसे बर्दाश्त नाई होत रे, मेहरारू के जात बतुआए पाई जाए तो कुल भुलाई जाए। सुनो, सुनो, तू कम नाई हो, तू खूब चोराई चोराई बेचत हो, जानेउ? अवस नाई जो दाँव पावत हो, पिसावे कुटावे के दियो तो तू चोराई बेच लियत हो। अरे बड़की जिज्जी, बड़े जने के तू हरदम वह का करत हो? जाए दियो दखिनहा, जौन मर्जी कहे तो उन्हें करें, दखिनहा करे दियो, तू चलो अपने कामे, वह समझदार ही, जाने कि नाई?